देबै गहना हो, पिया करब मुकदमा। माई तोहारी बहुत बाटी चालू, अरे माई तोहारी बहुत बाटी चालू। बेरी बेरी हमहिन का लूटई हो, पिया करबै मुकदमा। अरे बेरी बेरी हमहिन का लूटई हो, पिया करबै मुकदमा। हम यक्कौ ना दियबै गहनवा हो, पिया करबै मुकदमा। कान खोल के सुन लिया झिनकवा का बापा, यक्कौ गहना अब की हम दियब ना आपन, एका जान लिहा। हो देखा, माई पूत परकौआ पाई गवा है, जब्बे होए तब्बे हमरे गहना गुरिया इनके सबका देखात है। अरे मोटका, तुहे गहना पहरब जरूरी बा कि हमार इज्जत जरूरी बा? अरे गहनवा हम गिरहू धरे के ताई मांगत है, बेचे के ताई थोड़ा मांगत है। दे दिए तू तो 2-4 महीने के ताई गिरहू धर दीती, मिल जात कुछ रुपया शादी बियाह निपटावे भर का। अब आखिर हम बड़का दादा होई और 40-50 हजार का मदद ना करब मौके पे, तो काव समझिहैं मनखे सब? अच्छा, तो हम आपन गहना दे दी तुहका, और ले जा तो गिरहू धई के आपन इज्जत बचाओ। और जब हम सदिया ब्याह में कुछ ना पहिरे रहब, तब तहार इज्जत ना जाए? तब तो तहार इज्जतिया चली जाए। आ इतने तुहे अपने भाई के मदद करे के शौक चढ़ी बाटे, तो जा कमाई के लाए के मदद कर। कमाई ताई तो तोहरे बूत नाई ना कि कमाई के कुछ रुपया बटोरी लिया। कौनो काम परत है तो खाली हमरे गहना तुहे देखात है। अब की हम एक्को गहना दियब ना तुहका। पिछली दाई गिरहू धरे रहा तो 3 साल के बाद छड़ाया है। उहो दिन रात तोहरे जीव का लागी रहन तब लाई के दिहा है, नहीं तो पहले उहो ना आई होत। एक दाई हम धोखा खाए है झिनकवा के बापा, अब दोबारा हम ना धोखा खा। जा, जहाँ से मन कहे तहाँ जुगाड़ करा, अपने भाई के मदद करा चाहे बहनी के मदद करा, ए नहीं तो। अरे मटका, ई घर का बात ही बा, अगर हमरे भाईवा की इज्जतिया चली जाए पैसा कौड़ी बिना, तो हमारा तो जाए। बड़ा तू ठेका ले लिया है सबका इज्जत बचावे का। उहे निहादी बा तोहार, घरे भुजावे के नहीं, गावे सीता हरन। जब अपने रहे तो दूसरे के मदद करे के ताई लबलबाए, नहीं चुपाई मारे बैठा रहे। चला यहाँ बड़ा भाई के मदद करे। कमाए के ताई तो तोहरे बीमारी पकड़ लिया था। महीने में 4-6 दिन जवन कमाए रहा था, तवन पी खाए के उड़ाए दिया था। नहीं कहते कि लाव दे दी, मटकी धरे रहे, हारे गाढ़े कामे आए। हम चाहे केतना मांगी, केतना रिरियाई, लेकिन तोहरे कमाई में तो आगी लागी रहत है। 1 रुपया नहीं निखरत हमका दिए की ताई। आज हमें दिए थे होता रुपया, तो हम बचाए बचाए धरे न रही थी, लुकुआए लुकुआए। वही आज कामे आवत। मुला जब खपड़ी परत है तोहरे, तब्बे तोहरे हुआसी हुआत है, ओकरे पहले हुआसी मार रहा। लागत बा भैया, ई मटकी हमारी इज्जतिया लइके रहे। अब हमार छोट भाई हमसे 50,000 रुपया के मदद मांगे बा, तो हमका तो कैसे न कैसे देइन का परी ओका ना। इनका मटकौ का काव परी बा, ये तो कह दिही कि हम ना दियबे। हाँ, हाँ, हमरे ना परी बाटे, तोहरे बड़ी भीड़ परी बा, तो जा तू लाए के दिया, जहाँ से मन कहे हुआँ से। हमरे घटत तब तक तोहर भावे नाई लाए के देते। जौन की 12 मास दिल्ली बम्बई कमाता है सब जने। वह झिनकुआ के बियाहे में 10,000 के मदद मांगे रहा, 5,000 ना निखरे ही एक्को जने के। अबहीं बोले भी ना मराया है सब जने। कुल मिलाए के झिनकुआ का बापा आज के बाद हमरे गहना का नाम लिहा ना। हमार गहना मांगे ना, ना फिर भलमनसी बिगड़िन जाए। जा, तोहरे बहुत छरछरी पकड़े बा भाई के मदद करे का, तो जहाँ से मन कहे तहाँ से करा। देखत यह बहनी लोग, ये हमार गहना मांगत है, गिरहू धरे के, गिरहू धर के अपने भाई का मदद करी है। अरे तोहरे देही में घुन लाग बा, त ले चलते हमहिन का बेच लेते कि जान पाइन जा लाख 2 लाख रुपया। के खरीदे तुहका मोटकौ? भैंसियन खान मटानी यहाँ तुहका देखिन के सब भाग जइहैं। एक ठो हमहिन तुहका झेलत हई। का भैया, केउ लइ जाबा एका मटकी का? लइ जात हुआ त लइ जा, हम पाई छुट्टी। अरे केउ बा हो घरा मा? ई के फाटी परा, एह जुनिया के? अरे आ बहिनी, के हुआ? ये बैठी है अंगनवा मा। अरे राम राम हो बड़की भौजी। जय सीताराम बहिनी, जय सीताराम। कहिया आई हो? अरे भौजी, हम तो कलिया संझवा के आयन है। अच्छा, अच्छा बहिनी, गेद गेदहरे सब भले हैं? हाँ, हाँ भौजी, सब चकाचक है। आई है तेलवाई जनावे। तेलवैया शुरू होई गए बाटे, चला बलावत हईन भौजी हमरे। अच्छा हे झिनकुआ के बापा, यहीं घरे रहा, कहूँ जाया आया ना, और हम जाते ही चंटू घरे तेलवाई करे। हाँ, हाँ, जा मटकौ, जा घूमा। हम कहाँ जाब, हम तो चौकीदार होबे करी, हम तो यह घर दुआर रखबे करबे, यही ताई बने हई। हे भगवान, 1 घंटा बैठे काव कह दिया, इनके तो नानी मरी गई। काव कहू मटकौ? अरे दिनों में हम रखाई थी घर दुआर, तो तू 1 घंटा ना देख सकते? अरे मटकौ, कहा तो हई देखब, और कैसे कही? हाँ तो यहीं बैठा रहा, कहूँ घुमंडा मारे ना चला जाया। अबे हम आवत है 2-4 घंटा में। अरे बड़की भौजी झगड़ा ना करा भैया से, चला चला चलो ये कर। अरे नाही बहिनी, झगड़ा ना हुए, ई तो हमरे दोनों जने के टुन्न फुन्न लागी रहत है। तो बहिनी लोग, चंटू भैया घरे तेलवाई हुआ तिब्या, सब जनी चली आवा जा कटोरिया लाई ले, तेल लिए की तान। अरे बड़की जीजी, एकाध ठो गीतिया तू पहले कढ़ावा, अब बहिनी दीदी लोग तो आवती नहीं हुई है अब कटोरिया लाई ले। हाँ बड़की जीजी, जब गवनैया गउबू तबे तो सब जनिहैं कि तेलवैया शुरू होइ गए, और तबे सब अउबो करिहैं। अच्छा ई बात ही बा, गजब मेहरारू है भाई यही टोला का। कब से हमरे सब टीक टाक के बैठी है, और केउ जनी देखाई ना परती है। अरे बड़की जीजी, तू गवनैया कढ़ावा, अब देखा सब जनी आए के फाट परी। अच्छा, हाँ बड़की जीजी सही कहत है। तब तो बहिनी खूब जोर जोर से हमका गवाई को परे, ना जेकर ना सुनाए ते अउबे न करे। अरे बड़की जीजी, माइक लै लिया, माइक। हाँ, जौने दूसरे गाँव में सुनाए। इहे खुखुम्मई करिउ सब जनी, गायु ना, है नहीं त। अरे दाँत निखारे कब्बे से बैठी है, तू ही शुरू कर देहे हो तू, है नहीं त। जा बहिनी, ये खाली दूसरे को हुलकारे में लागी रहा थी। या बहिनी तू गावा, या दीदी तू गावा, या काकी तू गावा, या माई तू गावा। मोला आपन मुँह नाय खुलत बहिनी, जैसे इनके छदवाई नाय ना, या नहीं त। जा बड़की जीजी, तू तो हमार मजाक उड़ाई लिहू। गावा एक आध ठो, अबे देखत नाय हम गाई थी। हाँ, हाँ, अबे देखी थी। अब ना गाए भतरा काटव ना, तब अबे तुमका रंग दिए देहे सिंदूरवा से। हाँ, नहीं तो। हाँ, हाँ, ठीक बा बड़की जीजी, ठीक। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगन। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगन। जतनई चटक बन्ने चंदन लगावई। अरे जतनई चटक बन्ने चंदन लगावई। वतनई चटक बन्नी आवई मोरे अंगने। वतनई चटक बन्नी आवई मोरे अंगने। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगन। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगन। जतनी चटक बन्ना बांधई पगड़िया। जतनी चटक बन्ना बांधई पगड़िया। वतनी चटक दुलहिनी आवई मोरे अंगने। वतनी चटक दुलहिनी आवई मोरे अंगने। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगने। निहुरी गेंदवा मारई बन्ने आवई मोरे अंगने। बहिनी लोग आवत जा हो, कटोरिया लइ ले तेल लिए की ताई। नहीं अबे तेल बांटे वाला प्रोग्राम खतम होइ जाए तो ना कहीं कि हम नाय पाएन। ए, कब्बे से बलावत है, एक जनी अउती नाय है। अरे लइ लिया बहिनी, लइ लिया, कम से कम कुछ नाय तो एक जून सब्जी छौंके के इंतजाम तो होइन जाए। हाँ, नहीं तो। मोला हे चंटू का माई, हमका तीन तीन सौ गरे तेल दी। काहे से बहिनी ऐसे कि हमरे तेल वराई गवा बा, और दुइ चार दिन भाई सरसों पेरावे के मौका ना पाऊ। हाँ, हाँ, बड़की भौजी सही गरे तेल दे दिहु। काहे से शादी बियाहे में सबले ज्यादा मेहनत ये नहीं करी है। और का हो बहिनी, करब तो हइये। अच्छा बड़की दीदी गौनैया पूरी नाई की। अब हमार वाली छोड़ा चटकीला, अब आपन वाली सुनावा। कहे रही हम गाओ। जा बड़की दीदी, तू तो पाछे पड़ गई। हाँ और का, कहत रहबे कि हो गाओ तो गावा। बन्ना बन्नी मिले रहे कॉलेज के पढ़ाई में। बन्ना बन्नी मिले रहे कॉलेज के पढ़ाई में। हो बन्ना लिख लिख, हो बन्ना लिख लिख चिट्ठिया भेजेला बन्नी की सगाई में। हो बन्ना लिख